40,000 रुपया कर्जा ले ले हैं। पता कहाँ गए? भैया। आइ गया? हाँ, हाँ। बैठा। और? ठीक है। ठीक है? हाँ। कैसे दियर होइ गए? दोस्त यार, का करी, गए ससुरारी। दियर होइ गए। अच्छा। हाँ। खीर ऊर पिए के चक्कर में रहे, हैं? खीर अपने रहा, पूरी, सब्जी, दाल, चावल, सब बढ़िया बेकायदा बना रहा। हाँ, खाम तेज है, यो है दूसरा खिया। खाम बहुत जल्दी है, आगे आगे हम चली थे पहले। हौदी में खात है, थरिया में? नहीं, तो हम खाए भाई। हम जाने हौदी में खात है, साड़िया से दिखाता हुआ हाथ। थरिया में खाई भाई। और बतावा? ठीक भाई। हाँ, बेरनिया वेरनिया लाग गए तोरे कि हाँ, ना? लगा जाए ना। लगा डाले? हाँ। चला ठीक है, 3 महीना में तो निकल ही नहीं आया धान में। बड़े आराम से। चला, कौनो बात ना है ना। दोस्तवा तोर का होइगा? दोस्तवा उते होए। हाँ, ठीक है, आवे जे आओ। बड़का भैया नमस्ते। हाँ, ठीक है। ठीक है भैया। ठीक है। हाँ, सब भैया बढ़िया हो, ठीक है, हाल चाल किधर? हाँ, हाँ, सब आपकी कृपा है। चला सब। भैया बढ़िया है। कौनो तकलीफ ना ना दुआ दई से। नहीं, नहीं भैया बढ़िया, और बताओ, सब ठीक है? हाँ, हाँ, सब बढ़िया है। भैया, अमवा पेड़वा ओड़वा जौन है, सुनन बेच वेच देहा। हाँ, अमवा पेड़वा बेच देहन, झुराई गया रहा तो। अच्छा, अच्छा, और जौन दुई ठो पेड़वा और रहा, अमवा फरत बा कि मतलब? नहीं, फरत बा। अच्छा, अच्छा, चला ठीक है भैया, वही बगीचो हम जाबे रहन, दुई ठो पेड़वा बा भैया ना। गदारा जौन है, अमवा जौन है, तूरा। अच्छा, अच्छा, अच्छा। तो हम कहें जी देख ली। अरे ठीक है, कौनो बात ना ना। भाई, बरसात के मौसम, आप कौनो गदारा चढ़ जाए, नहीं, नहीं, सही है, सही है, सही है। सज्ञान की बात अलग रहा, तो गदारा की बात अलग। नहीं, हर चीज ध्यान दे के चाही। नहीं, नहीं। अच्छा भैया, चल जाई, चला जाई, नहीं बड़ा लेट हो गया। अरे भाई, स्कूल में है का? नहीं भैया, चला जाई, हम यहाँ चला, ठीक है। संझवा रही मियाँ तो। अरे भैया, ठीक भैया, ठीक, ठीक भैया, ठीक। संझवा को, भैया। संझवा पार्टी है का? हाँ, यार, संझवा पार्टी है। काहे, कोनो चीज बनवा बनवा का? नहीं, ये सब जनता यार। हाँ, सुअर उअर खाबे करत है। पूरी सब साइड से नहीं खाई हम। सुअर ना खाते? नहीं खाई ना, बस सूझी दी हम। दोस्ती में गद्दारी करता है। खाई ना, बस सूझी दी हम। तमीज अमीज यहाँ कुछ की ना है? तमीज तो ना भाई ना, कमीज पहन के उतार दी। अच्छा, कमीज पहना थे, हैं? हाँ। कौन हमारे बगलिया बैठा रहे हैं? हाँ, हाँ। बहुत मतलबी यार रहे। अच्छा। जब तक खवाएन पियाएन इनका, हाँ, तब तक हमरे साथे रहे। हाँ, हाँ, पूरा एकदम झूमत आवत रहे। जब हमारे पूंजी खत्म होइ गए, हाँ, तो हमार साथ छोड़ दिहिन। अच्छा। तो यही ता बहुत सोच समझ के, मतलबी यार हैं। हाँ, हाँ, सब बातें हैं, मतलबी दोस्ती यार। बहुत मतलबी यार हुआ थे, हाँ। जान ले तू आज। हुआ तो भैया। ठीक है। दोस्ती में बीच गद्दारी कई है। दोस्ती करे के चाही, हाँ, लेकिन कभो विश्वास न करे। हाँ भाई, मतलब विश्वास न करे। अब विश्वास करे, हाँ, तो पैसा ले लिए के चाही पहले। पहले ले लिए आगे। हाँ। भैया। हाँ। पुल्लू नहीं आजकल दिखाता है थोड़ी तरफ। पुल्लू ना नाम बा उनका। हाँ। मतलबी यार रहा ससुर। अच्छा। 20,000 रुपया कर्जा दे दे। हाँ। अब आज तक कर्जा दिया ना आवा है। हाँ। अब 20,000 रुपया लइके रहा उनका हम। चला फिर देखी तो। चला। चला। उठा। इतना तगड़ा घर बनवाए ले हैं, पैसा ना दिए कहा। छोटू, एक जने हमरे दोस्त आवत हैं, उनसे ले आई 20,000 रुपया कर्जा। पूछिए कहाँ गए तोहार चाचा, कह रहा बाटे ना। जाता ही अंदर, बताया ना कि बाटे। हमारा कपिया कितबिया लइ दिया, 1 तारीख से स्कूल खुला बाटे, ऐसे पढ़त हई। अच्छा ठीक बाटे, लइ दिया, पहले हम हल जाए, नहीं पहुँच जाए तो पकड़ ले दिए का कर्जा लेके बैठा है, न दिया बता है ये। का हो? बाजा? ये बाटे ना। 20,000 रुपया कर्जा ले ले हैं। पता कहाँ गए? गाँव चला गा बाटे। मिला दिया उनका ससुर कहाँ? पैसा लेहे के बाद हेरी हेरी लुकात है। हाँ। अब बता दे, हाँ। ठीक है। उनके दोस्त आवा रहे हैं। हाँ। 20,000 रुपया कर्जा पहुँचा दिए। ठीक है। नहीं, ऐसा केस बनाए दिए हम ना। हाँ। जिंदगी में 302 में हगी है। हाँ। ठीक है? ठीक है। आओ चाचा। आ गए। सब आज जो है उनका भगाया जाए, बहुत सही काम करा। उनका पैसवा दे दी हो कि दौड़ाई भाई उनका? भाई और दौड़ाओ। बहुत जोर जोर गोहरावत है। हाँ, 2 महीना दौड़ाओ, कर्जा माफ हो जाए। 2 महीने ना भाई, उनका हम साल भर दौड़ाओ। हाँ। और पैसा उनका हम देबो न करब, बहुत चौड़ियात रहे। ठीक है। ठीक है। आज न होखिया देख लिया यार, 40,000 रुपया कर्जा ले ले हैं। का हो? बात है? सब घरे बंद करके भाग हा कर्जा लेके, ठीक है? तो? अब भाई एक जने घर और बाकी है, चलो उनके यहाँ देखी। हाँ, चलो। केहू बा हो? के बा हो? केहू बंद है का? का आज बेकार होइ गई। जेकर हियाँ आत है पैसा माँगे, सबही पैसा ले आ, कर्जे दिए के तैयार रहे ना। लुका लुका भाग जात है। सब घर ही छोड़ दे हैं। चला ठीक है, इतना दिन होइगा पैसा दे, अबकी एक मनई घर बनवा लेत है, पैसा दिए के नाव ना लेत है। 50,000 रुपया कर्जा दे इनका। सब भाग लिया। आज के जुग में भैया केहू पैसा दिए लायक ना है ना। नहीं। चला कौनो बात ना, ना दे दे है अब की बार। हाँ। लेकिन अब हमहू कान पकड़ लेत है, जीवन में केहू पैसा दियब ना। चला आओ चली। दोस्तवा से बने कर्जा माँगे रहन, अब घरो हमार गिर जात बा, सब पैसा वही में लाग जात बा, लेकिन अब उनसे हम बताई कैसे? बताए उनके समझ में आए ना। हमें लागत बा फिनावत बा, का बोलत बा, एक तो एकर अवजिया बहुत जोर जोर है। ठेलवा खड़ा कइ दी, भाग जाई का? वह आ जाई, भाग जाई यहाँ। ये मतलबी यार दिखाता है हो, पकड़ा हो। पकड़ा तो। क्यों रे? लागत है कमरिया चली गई का हो? ये तो राहिन धर रही है, खटिया मचिया, और ऊपर से कर्जा ले ले है आके एक जने, पैसा दिया कि नाम ना लिया। क्यों दिखाते ही नहीं मैं? पैसवा दे दिया भैया, नहीं बहुत बुरा होइ जाए। भैया बाटे ना, जब भैया तो भेज दिया। अब कह दे। भैया पानी वानी नहीं पी लिया। पैसा पहुँचा जाई है। भैया पनिया पी लिया यार। 15 दिन के बाद आया। काहे फकीर दिखात है का तू है? पानी पीने को भैया, नहीं भैया, रिश्तेदार हुआ हम जानी। पैसा ले है, कौनो मजाक ना आटे, ठीक है? अच्छा, ठीक है, ठीक है। बताए जा, नहीं बहुत बुरा होइ जाए। ठीक बा भैया, हम बताए दे, कोनो दिक्कत ना रहा। बता जा। कोई ना दइहे तो हम जियब। काहे तू ले आ पैसा का? अरे कर्जा का ले आ तो कैसे चोरो है? तुमसे बात ना करते, मुंह बंद करे रहा। ठीक बा भैया, ठीक बा, जा भैया, कर मारा जरा। बहुत चिल्लात बा, कहाँ दहिजरा दिखाई मार दी का? मारा ना। पैसा लिए का है? हाँ, ढेर रखवाई रखावत है। थाने नहीं चला हमें। कौनो भीख ना मांगत है, ठीक है? हाँ, चला। चला। हमें लागे। हमें थाने नहीं चला, और का करे बा? ठीक है, चला। चला, सौ नंबर बुलाओ। का बताई भाई, राजिया दोस्त से अपने ले लेन 20,000 रुपया कर्जा, और ओका लगाए देन, हमार भैंस बीमार रही, और भैंसिया नाय बची, और ये उठत बैठत हमरे डंडा करे हैं। हमें लागत भाई आवत है अपन पैसवा मांगे लुकाए जाई हैं। पैसा ले हैं, मिल गई है कहूँ। हाँ, तो उनका काटू तो होगा यार। काटे के ना, ना काटे पैसा थोड़ो मिले। अरे मार दीजिए, मिल जाए सारे। पैसा बहुत हिसाब से निकाले का है। हाँ। नहीं पैसा चला जाए हमार, पूंजी तो हमारे लगे सब खत्म है। ठीक है? ठीक है। चला उनके घरे चली। चला। इनका बच्चा गेहूं गोली देन, आगे मिलिए फिर इनका गोली दिया। इनका पैसा भाई इतना जल्दी दिया ना बिना रवाए ले। भैया, का हो? साल भर होइगा पैसा ले दे ना पावत है का? अरे भैया, परदेसवा से हम 20,000 कर्जा दे रहे हैं। 30,000 रुपया कर्जा दे हम तो शहर भाग गए तू। वो कामो ना आला, खर्चा होइगा। तो का हम गारंटी ले है का? हम तोहे कर्जा मांगे आवा है, ठीक है? वही तो ले ला भैया, का बताइए, है ना? अब की महीना में हमें पैसा चाहिए और हम लेबे है थार, ठीक है? ठीक है, कहूँ से व्यवस्था कर दिया। चाहे जहाँ से व्यवस्था करा, इतना बड़ा महलो बनवा ले यार। और तोहरे लगे जौन बा, पैसा ना है ना। ठीक है, जुगाड़ हो गई। अच्छा, अच्छा घर बना है VIP। 2-3 रोज में जुगाड़ हो गई भैया, कह के दे दिए। 2-3 रोज में ना, हमें 2 रोज में पैसा चाहिए, हम थार बुक करा दे, ठीक है? ठीक है, हम चलते हैं आगे, ठीक है? ठीक है भैया, राम राम। जय राम। सब इतना दिन यार पैसा लेहे होई गवा बा। हाँ, हाँ। सब एकदम हमें चूतिया बनाए लेहे हैं यार। एक नामे ना लिया था। आज के जुग में दोस्त, अब व्यवहार में केहू के पैसा दिए लाग ना है ना। ठीक है? चला ठीक है, उनके ही हम देखत हई। हमें लागत बा राजिया दोस्त हमरे आवत हैं, जौन कर्जवा मांगे रहे, छतवन मुँह ढा दी। उल्लू दोस्त हुए का हो? हाँ, लागत तो भइल बाटे। ए, छाता दिया हो। ये फंस गया सीएम। कहाँ, कहाँ ना हेर थे, ठीक है? बियर त हा। पैसा ले ले, पैसा दिए ना कहा। अरे यार, तू कहे रहे 6 महीना बाद आउब मांगे और तू एक्के महीना में फाट पड़ा। कर्जा लेके हमें चूतिया बनाए है का? कर्जवा पूरे तो दे तू, कहा 6 महीना बाद आउब मांगे। पैसा लेके हमें चूतिया बनाए है। चूतिया ना बनाए, जब कहे है 2-4 महीना में दियब तो दियब। पैसा दे दे, नहीं बहुत बुरा होइ जाए। पैसवा हम तोहार लायक दे दियब भाई। कहिया दे दियबा? अब जब होए तब लायक दियब। एक ता तूते हम पहिले न बताए दे रहे। तो का हम ठेका ले है का? नहीं तो हम ठेका ले है का? हमरे लगा नहीं ना, मौका कहाँ दी तो लाई। पैसा दे है, रुआब गांठत है यार। हाँ, रुआब तो गांठत है। ठीक है। तो कह रहन जब पैसा की जरूरत पड़े 15 दिन पहिले बताया, वो फोन कइके बताया। काहे हमारे कुछ ऊपर ही जाता, हम तोहे 15 दिन पहिले बताई? और जा सबसे मांग लिया जी का दया। पैसा कितना दिन में दिबा का बताओ पहिले। पैसा तो लागा संझा दे दिया, इतना रुआब ना दिखाया। हाँ, तो संझा ले पैसा पहुँच जाए के चाही। हाँ, तो आज संझा ले तोहार पहुँचाए दिया हम। अब पैसा ना पहुँचा, 302 में भेज दिया ना, जिंदगी में वही सरबा साले। हाँ, ठीक है, जा। ठीक है, जा। लिया, ले लिया, ऊपर है। छतवा का हमार उठा ले जाता है। ये सारे एक से एक पागल हैं, झाड़े करे ना जाए दिए है। इतनी जोर लागी है, एक तो बरसात के मौसम है। जाने भैया, हैं? दोस्त, हाँ। तीन जने कर्जा दे दे हैं। हाँ, दे तो है, तीन जने क्या गए? आ तीनों जने किया? हाँ, हाँ। बोहनी भय ना? बोहनी तो ना भय। पैसा मिला ना? मिला तो ना भाई। चला, कौनो बात ना, ना, संझा ले। एक जने कहे यहाँ दिए का? तो भाई, कहे तो बाटे। और एक जने कहे यहाँ 15 दिन में पैसा दिए का। हाँ, हाँ। और एक जने कहे यहाँ 2 महीना में दिए, ठीक है? हाँ। चला, कौनो बात ना, ना। ठीक है। ना दइहैं तो कौनो उपाय लगाऊ। हाँ, हाँ, ठीक है, लगावा जे, और का। हमारी वीडियो कैसी लगी? हमारी वीडियो अच्छी लगी हो तो लाइक और सब्सक्राइब करते रहें, कमेंट में जरूर लिखते रहें और आगे से हम वीडियो दिखाते रहेंगे।